बतावा ला, तू चाभी दे देहू तिजोरी के। चाभी ना दे देबइ, का भा चाभी दे दिया था? चोट्टिन निकलही एकदम चोट्टिन। चोट्टी निकरी, भाग जा छै यहाँ से। भागा। जब से आई हैं तब हमरे पतोह के निंदरई करत हैं। हे अम्मा, कहाँ बाटू? हे बैठी है, आउ तू ना। अच्छा है। अरे अम्मा, गुड मॉर्निंग। ई कहत रहे काऊ बनाई देई, शिमला मिर्च बा, सोयाबीन बा, टमाटर बा, पटर बा, जवन कहा तवन बनाई देई। जवनई बनाई देबू, तवनई तोहरे हथवा के मिरित होत है। अरे अम्मा, तो हूँ, इतना तारीफ पतोहू क नाई कही जाता है। अरे बतावल, जब बढ़िया बनवत हू, तारीफ ना करब? ऐसे सब कहीं रान पड़ोसी कि देखा बुढ़िया जब देखा तब अपने पतोहिए के तरफदारी करत रहत है। तब का? और ओकरे बाद हम त अम्मा जानबूझ के सोची था सज बज के साड़ी ओड़ी पहिन के रही। तू तो रोज कहत हू सूट पहिन ले, गरमत होए, ई होए। कही था काऊ। हाँ, लेकिन हम खुदे सोची था कि मान मर्यादा में रही। उ तो ठीक ही है, उहे तोहार मन कहा करे पहिन लेवा कर। उ तो ठीक बा अम्मा, मन केकर नाई कहतई। तब का? अब हाँ पहिन लेब, सब कहीं हो देखाओ पतोहिए केतना चढ़ाए बढ़ाए बाटई। कहाई दे सबके। हाँ, उ तो कहाइन देइत है, जितना आजादी देहे हऊ अम्मा, हमने देखत ही हमहू रान परोसे। तब। सबका पतोह कैसे रहथिन, बहरे ना निकले देते हैं। और का? आ हम इतना रोक ना टोक, जहाँ जाए बा, जहाँ आवे बा, आदमी बहुत निक पाई गई है, घर परिवार निक पाए है। काहे के दबाव रखी तोहार? अरे, कौनो कानी को उतर बाटू, ऐसन नगद के पतोह हमार। हाँ। ऐसे हमरे सैया हन कतौ भी आवे जाए क होए कहीं, हमें तोहरे ऊपर भरोसा बा, जावा आवा करा, जहाँ आवे जाए क होए तहाँ। और का? तोहू अम्मा हऊ, इतनी नगद हऊ, समझ ल हमें लागत 16 सोमवार व्रत रहत रहे, उही के फल है। उही के फल हुआ। हाँ, इतना नीक परिवार पाई गए। का, भले रहत रहू की। हमें तो नैहरे निके ही नाई लगत है। नैहरे चली जा तू न का बिना अपन रहे। कहत है अम्मा, वहीं से ज्यादा निक हमें यहीं लागत है, का करे जाई? का करबू, हम मानित है, जानित है, तो निक ना लागे। हाँ। अब वहीं जाबे, एक ही महीना रही त गर्मी ही, ऊ परेशान हो जाइत है। यहीं अपन तू एसी लगवाई देहे हऊ, इतना केहू अपने पतोहू के सुख दे? नाही, केहू न दे। जितना हम देहे है अपने पतोहू के, उतना केहू न दे। देख देख जरत ही। अरे तो हम एकलौती पतोहू है तोहार। का? हाँ। अरे हमरे हियाँ नैहरों में सब कहत है, तोहार खोड़हा मानत हिन कि नाई मनतीन। अच्छा। हमके खबरदार से केका खोड़हा कहू, तू सभी कभऊ न खोड़ही होबू का? हाँ, जे कहे होई उन्हें बोला लिया बता, उनकर इज्जत उतार ले हम। खोड़हा बोलावत ही। उहे त, अम्मा सुनी था कि जेकरे दांते में गैप रहत है, लक्ष्मी होत है, देखा। हाँ, तब का? हमरो दांते में गैप है। हाँ, बात आऊ। हमहू लक्ष्मी ही है। अरे ले, तब का, लक्ष्मी त हबई की हो। चलो पहिले जाई लक्ष्मी खाना बनाई ले, तब बतियाबई। हमार लक्ष्मी, हमरे बेटवा का लक्ष्मी। हाँ। तब का? आज बुढ़ऊ होते हैं तो खुश होते हैं, इतनी निक पतोहू पाई के। का करबू पतोहू? अब बुढ़ऊ के जब हाथ बा भगवान धई लिहेन, तब का करी? एक तो उनके चिंता फिकिर दुनिया का रहा। हे अम्मा, आज तो जोन्हरी के रोटी खियाई का? अरे बाहर पतोहू। हाँ। ए जोन्हरी के रोटी पोई दे तू, ओकर शिमला के भाजी बनाई दे तू। सिंगदाना डाल के त मजा ही आई जात ना। तब का? आज चला चूल्हा बार के बहरे चलता ही, चूल्हा पे जोन्हरी के रोटी बनाई देब, एका अंदर बनाई देता ही। हाँ, बनाई दे। मौसम बढ़िया बा, आज तोहे खियाई, दूसरी टाइम बनाई दे पकौड़ी। अरे वाह, वाह। ना? हाँ। चला जात ही अम्मा। जवन हमार मना कहत है ना, उ कुल तू जानत रहत हू कम्मा हमारी। हम जानत ही तोहे बड़ा, फुलौरी, पकौड़ी, गोइठा और दल भरी पूड़ी के अलावा और का जमत है तोहे? हमार सब कहवई छोला, समोसा, पिज्जा, बर्गर, चाउमीन मन कहे, तोहार तो उहई बड़ा फुलौरी, बड़ा फुलौरी। ई कुल हमें अच्छा लागत। तबे तो देखत हूँ दूसरे तीसरे, हम त बजारे जाब त 1 किलो भैया चना के दाल दई दे। हमरे बूढ़ा के बेसने के चीज बड़ा निक लागत है। अच्छा लागत। लई लेइत है। भले ले लेत हूँ की। चला, अब संझा हो जाए तोहसे बतियाए लागत है। तब का? हाँ। हमार तोहार हमें आए 2 साल होइ गए, लेकिन ऐसन लागत अबई नई नई है। नई नई है। हाँ। जा तू मुँह हमें ई होत है दुलहिन ने कि हमरे लगा तू बैठी रहे, ऐसे बतलात रहे। तबे तो सब जरत, नजर लगी जाए हमरे तोहरे जोड़ी के। हाँ। हाँ, जा, जा बनाई। ए अम्मा, अब सोचत ही ना, हो वाला गनवा का हथवा पूरा कई देई। हाँ, कई दे। सब धन बाटे अम्मा रउरे चरनिया में, चाही नाही कवनो खजनवा। अरे बन के पतोहिया सुनिए मोरिया अम्मा, पूरा करब अरमानवा। और का पता बा? कुल के बढ़ावे वाला देहब एक चिराग जी, अरे वाह। जवन से राउर हरियाइल रही बाग जी। हाँ, चल अब तैयारी करत हई, उनका बोलाई लेई, तोहई एक ठे लल्लऊ दई देई। अरे वाह रे पतोहू, वाह रे पतोहू। हम जानत हई बुढ़ापन का और का सपना ही रहत है। तोहरे मुँहे गुड़ घी लागे, जब हमें एक ठे लल्ला दे दे, तू लेके बैठी रही। जल्दी है अम्मा, जल्दी है। चला, बढ़िया। बस इंतजार करा तू ना। अच्छा, अच्छा। हाँ, चली पहले खनवा बनाई ली। हाँ, खनवा बनाई ले। तू त अम्मा बतियाई लागत हू, छोड़बई नाई कर तू। का करी, हमें बहुत नीक लागत हू, हमें ई होत है कि हमरे लगे 24 घंटा तू बैठी रहे। और बहुत जने के बा ना, तो देख देख जरत रही बिटिया पतोहू के। हमार कनवा में का कहाँ बा है, नाहीं मिलता दीदी, तू रखे हऊ का? नाही छोटका, हला एक एक्स्ट्रा हमें लगे बाटे, लइ ले। अच्छा हाँ, ओ दिना खरीदे तोहरे पर्सिये में रख देहे रहे, पुरनका हमार हेराई गवा, याद से उतर जात है। जल्दी जल्दी करे, नहीं तो वहाँ घाम होई जाए, भपका छोड़े लागे। अरे अम्मा से एक बार पूछ ले तू बहिनी। अरे का करे पूछी, टांग छितरा के पसरे हैं तो पसरी रहे देना। हाँ, उ तो बटबई करा। आवत हई। अरे, तोहन कहाँ सजी है लुगरी लेके, परसों से लेके नया नया साड़ी पहिन के, नैहरे जाता है का? नैहरे ना जात है, तोहरे बिटिया के यहाँ जात है इहे। अच्छा, बिटिया के यहाँ हमरे जात हौ, सजी हौ, हौ दोनों जनी साथ में? तब का ना अकेले जाई क्या? द पैसा वैसा, गाड़ी वाड़ी कई लेबै। हम कथा बिना पैसा देई, हमसे बताए रहू का जात है, कूदी हौ डेढ़ गोड़े, तो जा, बिना किराया भाड़ा फूली हौ। अच्छा चला, ज्यादा बोला जिन बा हमरे लगे, जात है ना बिना बताए, देखित कितना आदर होत है हमार सबकर। ओ आवत है ना का छेटा वाला पसर पसर खात हिन। अच्छा, वो जात हौ हूड़ा फेरे? हाँ, हूड़ा फेरे जात है, चला। अब बताओ जिन फोन करके कि बताई दे हमार बिटिया तैयार रहे, अच्छे से कपड़ा पहिने रहे, एथा कर रहे, खाना बनाए रहे। हम का करे बताओ, तोहरे सब मोबाइल के फोन आवत है, हमरे लगे मोबाइल बा। नहीं तो मनई तो ऐसे लिया के रखे रहा था हमेशा। देखी तोहर पैसा नहीं ना, देई पैसा तब। कैसे हमार पर्सिये टकटोरबू, हमार जौन सामान रहे तू देख लेबू का? हाँ तो किराया भाड़ा लेके फूली हो तब जात जा तब का? हाँ, तो रहे देना, जब ना देबू त का गुदुली छाटत हम सबे चली जाबै। करे, कौन जरूरत रहा हमरे बिटिया के हियाँ जाए के तोहन के? अच्छा, चला ठीक बाटे, कहत ना जाई, उन तो हमेशा पहुँची रहत हिन। हाँ, एक एक कढ़ैया खाए बिना। अरे जा, जा, तू का जानत हो, हमार बिटिया खियाए पहिराए न लेके आ तोहन सबके, जा देखा, उहो आवत है, तू सबे कु आदर करत हो, हे ई खात हो, उहो खात हो, फरमाइश करत हो, जाए के देख आवा हमरे बिटिया के हियाँ, देखा तोहन सबके कैसे खियावत है। हाँ, तो लड़े लई तब जाई क्या, पकड़ पकड़ करत हो चरखिन की नहीं? नहीं, जा, चली जा, जा। सबेरे सबेरे मुँह खराब करत हो। चला दीदी, जाए जा चला। तुरंत का। अम्मा, जब से हम तोहार बार बान्हे लाग हई, अब देखा कितना बढ़िया होइ गया बा। हाँ, लट वट नाई परत है। पहिले खूब बझत रहा। अरे, बहुत बझत रहा, वैसे लुठुरियान रहत रहा। देखत है, डाई ओई लगाई देहे है। हाँ। अरे, ई के आई है? अरे अम्मा, हमार भौजी हैं दोनों जनी। चीन्हू ना का अम्मा? नाही, हम त ना चीन्हे। पा लागी। हाँ, खुश रह। अरे भौजी, तू सभी बतउबउ नाई, केहू आई जात गऊ, फोन कइ दे हो तुम, भेज दे केहू का नहीं बिदा। आखिर समाजगंज से पैदल ही आवत गई होबू। नाही, गाड़ी के जाए कि पैदल ही कैसे आई हो? गाड़ी खड़ी बा है। अच्छा, अच्छा करू गाड़ी कइ लेत गऊ। हे अम्मा, हाँ। दरा बड़िया लगाई दी, जाई पानी लेहे आई। रहे दे, हम जात हई ने, बरवा लपेट दे, हम जात हई ले आवत। अरे अम्मा, तू जिन जा पानी लियावै, कहाँ का उ हेरबू, तू गिलास कटोरी हेरे लगबू, हम जात हई लेहे आउब ना। अरे दुलहिन, हम कुल पाई जाबै, लोटा, गिलास, खोरी, मीठा कुल देखे हई। तू बैठे बतिया, हम जात हई लेहे आउब ना। नाही, हम जात हई ने। अच्छा, चला दुनो जने। हाँ, चला दुनो जने चली। ए सभी अपन बोले बतलाए। ए भाभी, चला अम्मा, चला। भाभी, तू सभी बैठा, हम सभी जाते ही पानी लेके आवत है ना। हाँ, चल। जानी जा, अम्मा बैठी रहे रहे हो। अब चली गई न अम्मा, रुके 2 मिनट आराम करा, जब पानी लेके आए। देखत हऊ है, पानी लियावे भी तो लड़ाई कइ लेत ही हो। ए सभी बूढ़ा कहत है कि रहे दे, तू बैठी रहा दुलहिन, हम जात है, ओ कहत है तू बैठी रहा, हम जात है। कितना प्यार बाटे इनके दुनो जने में। तब का न रखे, अपन भाई भाई से जर के बोलत है। तब का, अपना तो एक लोटा ले नहीं पावतिन, दूसरे का देही। हाँ। जल्दी ही आग लगाए दुनो जने के बीच में। तब का ना, बड़ी होता है। हाँ, वहाँ जाई कैसे रहत है, अब यहाँ साड़ी वाड़ी पहन के एकदम बन ठन के आइन है, मुड़ऊ नाई तपतिन हो। तब का, बुढ़िया ऐसे चढ़ाए बढ़ाए बाटे त का होए? हाँ, लागत है बुढ़िया ऐसे रहत रही ने। आपन बूढ़ा है, देखबे करतू कैसन रखत हिन। हाँ, मुड़े पर का पल्लू ना उतरे पावे। अब परसिया राख ही दे। ए भाभी, ला पानी पियत जा। लाओ छोटका। ई का हौ दीदी? पता नाहीं छोटका, हता हम कबो खाए नाहीं है। पापड़ ओपड़ खा। अरे अम्मा, तू झूठा ही कष्ट करइ लागू। अब का करी, तोहार भौजाई हईन। भौजाई हईन, हम छान देती ना। अरे हम कहा छान के लिहे चली हमहीं। देखे भाभी, हमार अम्मा ना कितनी छरफर हईन। ए अम्मा, ठीक बा, तू बैठे, सब बोले बतियाए, हम जाई खाना पीना बनाई दे। हाँ, बनाई दे। ए भौजी, का खाबू तू? सभी मटर पनीर बनाई दी? जवन मन करे उहै बनाई दे। ठीक बा, खात जा, हम बनाई देत हई। पता न कनी कैसन बा है। अरे, इतना खट्टा मीठा हाथ लागत, खराब होइ गवा का? नाही छोटका, ई कोनो नया सामान हवे, हमें से पता नाई बा है। खा, खा दीदी, एक दिना बिना चली जाई घरे तो तोहार फाट के छितराए जात है और आए के यहाँ भरत है उह। और का कहत रहू, देखी आदर सम्मान होत है कि नाय? देखत हऊ लिया लिया गाजे हईन, अबे गए हईन मटर पनीर बनवाई बिना। तब का ना बुढ़िया गई इतना तल के लेहे आई हो। तब और कितना प्यार से रहत जाथिन दुनो जनी। और एक तू हो जौन कि हमहू के देख के जरते रहतू, सास के बातै दूर बा है। बहिन बहिन बन के रहे चाहे ना, तू त उरई। खा, खा, तू त उतई मानो नहीं तारीफ करे लागू। तारीफ करे लाए हन त करब त हइये। हाँ, हाँ, मेहमान आवत हन ना त ऐसा ही होत है। दुई दिना रुक जा ना, देखा ना बर्तन मजोइन त कहू का। तोहरी के नइये नाई हईन। हाँ, दुई दिना के मेहमान ओकरे बाद बेईमान। अरे अम्मा, तू बैठी हऊ ला, तोहू खा। नाही, तू सभी खात जा, हम खाए है। कहो अम्मा, तहार पतोहिए पल्लू ना लेत है? पल्लू काहे के ले पतोहिया? हम आजादी देहे है पतोहिया के। अच्छा। तब का, जींस पैंट पहिरे थीन, अउ कुल अपन आजाद देहे है, चाभी साभी कुल दे देहे है। अच्छा, तिजोरी चाभी ओनही के लगे का? तब का? अरे काहे ना लाई ले तू अम्मा? का करई, का करे ले ले, जब हमार पतोह इतनी अच्छी बाटई। हाँ, हाँ, बड़ी नीक नाई हन, बड़ी बेईमान हईन है। अरे बेईमान है, जब हमें मीजता, दबावता, मूड़ दबाइन, बार बांध दिहिन, नहवावत हईन, धोवावत हईन, धोती कपड़ा कचारत हईन, तब चाभी लेके झुलाई का करब? हाँ, मूड़े पल्लुआ ना रखतीन। देखत है, ओसारा मान ला बैठी है, मनई दुआरे दुआरे आवत हन, तो मूड़े पल्लू तो ले लेवे चाहे। हमार पतोह ऐसे ही रहत ही, आजादी देहे बाटी। अरे राम रे, देहे रहा आजादी, न लात मार के गईन तो कहू का। के? जा तू हरिया, हमार पतोह देखू ऐसे ही जिंदगी भर ना हम रखे रही तो कहू। बाप रे, इतना कर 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 कहीं ना होता है ना, का जनी कैसे दीदी के संग रहथिन हो? आपन अपने ही होथिन छोटका। हाँ। ए अम्मा। हाँ। आई तनी सब चीजें देख लेते हैं, हो जाए। हाँ, आवत है। आवा। अच्छा बाबा गइन तब, नहीं तो खाता ही नहीं बनत रहा। अब चबा, लेकिन कुल खाना बु कहीं मर भक्ख भय रही का, 2 मिनट में सपाट कहीं नहीं। तोहार तो इहे रहबे करत, अपने संगे संगे हमरो बेइज्जती कराए देत हूँ। कहीं के पनिया तो पी ले, ना खाबू? हाँ, ला पियत हूँ। हे दे, देखे बात नोटिस करू। का छोटका? अरे देखा था, उहे बुढ़िया के बोलाइन है कि आवा अम्मा सब्जी देख ला, दौड़ता चली गा किचन में। अरे तो जाए ना। एखे आपन बुढ़िया बा फरमाए दे, यही यही बनवा, और चूल्हा के आगे झाँकहुन तक ना आए। हाँ, ऐसे करता वो बनाए हुई तबे तो दौड़ी चली गई हैं, तोहरी के नहीं है थोड़ी न। अच्छा, खाई ले पपड़वा। का पपड़वा, ई खाते रहबू का? कहीं लाइक बैठाए दे, तू बैठे। आवा चला घरा ओरा देख ले ई। हाँ, हाँ, चला आवा। चला आवा। का पतोहू बोलाऊ है? हाँ, अम्मा बोलाए है। हाँ। अब देखत हऊ, दुई मुर्गी खाना बनाए है। हाँ। सैया हमार हमेशा परदेस रहते हैं, हमइन तोहन रहित है। हाँ। अब अम्मा दुई जनी और आई गई हैं, हमें अंदाज नाई न। हाँ। रची बताए दे कवन चीज केतना पड़े, बाकी हम कुल बनाई लेबई। चला ठीक बा ना, हे देखा एमा गरम मसाला बनाई दिहू। केतना डालब अम्मा एका? नाई दिहू 2 चम्मच। हाँ, ठीक बा। और हे देखा हरदिया ना, थोड़ा ही ना आऊ। अम्मा, वाह, हरदी बाटे, हाँ। मसाला या का कुछ? हाँ, हला ये देखा, हरदिया थोड़ा ही ना, उनका चाही ना आए। ठीक बाटे। हाँ। आधा चम्मच डाल दे। हाँ, आधा चम्मच। हाँ। तब, और कुल बनाई लू, पूड़ी उड़ी काढ़ू। पूड़ी अम्मा, हेया देखा। हाँ, पूड़ी उड़ी तो कुल काढ़ी लू। अरे, इतने जल्दी काढ़ी भऊ? या। हाँ, देखत है। कचौड़ी पूड़ी। अरे अम्मा, तू पपड़वा छाने रहू, करहिया में तेलवा बचा रहा। अच्छा। फट से उही में आटा सान के रखेन रहे, रोटी बनवे जात रहे, त हम कहे पूड़ी छान दी। अरे, भले किहू की। भौजाई लोग आई हैं त। चला, और लुटपुटारे बनाऊ, ढेर पानी जिन नाऊ। हाँ अम्मा, काहे पानी नउबई? हाँ, और दालू नाय हो ने? दाल चावल अम्मा बनाई भई रहे पहिले। तब का, दाल चावल बनि के बाटे, लुटपुटारे बनाई ने आवा, दू ठी भाजी बनाई ने आऊ। हाँ। हाँ। अम्मा, पनीरियो बनाई देत ही। मटर पनीर बनाई दे, तोहार भौजाई हैं। हाँ। खइही पीही तब इन बखनिही। अरे काहे नाई अम्मा? तब? हे अम्मा, एक बात कही। हाँ। देखा, आन क सास हईन। हाँ। अब हाँ केहू के पतोहू के नैहरे से भाई भौजाई केहू आइ गए, हाँ। जरि बुताथिन, ई बनवा जिन, ऊ बनवा जिन, हाँ। ई कइ द, एक तू अहू आइटम पाइटम बनवावत रहत हू। अरे दुलहिन, इहे कुल खबवई पियबवत मनई देखत है। इहे चीजिया न अम्मा, हाँ, आखिर तोहार घरा दुआरवा थोड़ा केहू देखे। उहे चीज अब जइहीं ओ सभी, हाँ। बनाए खियाए रहब त तारीफ ही करिहीं न। तब का? हाँ। इहे कुल कहत है, बनाई के चुनाई के अपन खियावा। और जब से रहाई दुलहिन, 4 दिन, 5 दिन, 6 दिन, उनकर प्रेम से उनसे बोलू, बतलाऊ। हे अम्मा, हाँ। अलुइये रहै देत ही तलै के ना, बहुत तेलहा होइ जाए। हाँ, रहै दे, हाँ। वैसे भूज के ना आइबे। उहे चीज ना। हाँ। अब ओका तलब टाइम लग जाए, पनीरो बनवे के बा, हाँ, पनीर। और तेलहा तेलहा होइ जाए, रहै देत ही। हाँ, ओके रहै दे। हाँ। और बढ़िया के पनीर बनैना, मटर ओटर नाई दिहू। अब अम्मा तू ही बाऊ बतावा, एका दुई चम्मच कहे रहू ना। हाँ। हाँ, ऐसे नाई दे, हल्दी नाई दे। आधा चम्मच हल्दी नाई हाँ, दे। आधा चम्मच, ढेर के भर के जिन ना, उ कचाही नहीं आवे। नाही, बनई था त अम्मा कुल बढ़िया, हाँ, लेकिन अबई देखा, इतना आदत नाई ना, उ खराब होइ जाए, हाँ। कहीं ले यही सहूर बा। तब का? बस यही के नाते तोहका बोलाए हम। बतावा करत हई ने तो, हाँ। हाँ। देखत हऊ दीदी, कैसे हाथ पकड़ पकड़ नवावत आई बुढ़िया हो। और एक आपन बुढ़िया बाटे है, चूल्हा में झाँकै नाई अउतै। हाँ, हमका तो देखे नाई रहत है। देखा, एस चुगली लगाए, बेस चुगली लगाए ना, दुन्नू जने में लड़ाइये होए रोज रोज। तू तो यही चाहबे करतू हमेशा से। हाँ, गैसे बनवत है, तबो कैसे नवावत है, ई नाई दे पतोहू, ई नाई दे पतोहू, पतोहू, पतोहू रट लगाए देथिन। लागत है दिनो रात गोड़ो रखत हई। घरत त होबे करही लायक पतोह जौन पाई गई हैं। हाँ, हमें सबके का कहत है ना, 4-5 दिन रहे त आदर करो। सिखावत है हो कुल, हम जानित है। इनके इतना ना सहूर गुण बा है। हाँ, चल। का जनी कवन करम करे रही कि ऐसन सास पाए महतारी की नहीं है। अरे के हमार से एक सास बाटे, फूंकै लाए बाटे है। तब का ना, हमार सबका तो जिनकी जुजुआता ही जाता है, केहू पूछता ही ना ब्याह है। आवा, चला चली बहरे बैठी। आवा। ए पतोहू, तू जाओ उनके सबके लगा बैठे, हम बनाई लेत है। अरे अम्मा, तू तो हमार पसीना देख के परेशान होइ जात हो। पसीना। अब पसीना तुम्हार बुरा बा, हाँ, त बुरी बात, तू बूढ़ी जा। न रहबे, अब किचन में बाई त कई लेत ही हम ना। नाही, तू जा, तोहार भौजाई है। अरे अम्मा, का कहीं, कहीं अपना आए के बाहरे बैठी ना, बुढ़िया करा ताटे जाए, कोई हमरे माई से बताई। तू कहई दे, कहई दे, सुनई दे, हम बनवत है, तू जा अपन बोला बतला। अच्छा ला, नून ऊन नाई, नाई ला, देख ला, हम जाते हैं, बैठी जा तू। इतना जिद करत हूँ, मनबू था ये ने। हाँ, जा, हम बनाउब तो ना। सब्जी बनाई ले, पनीर हमहिन बनाउब। हाँ, पनीर तू बनाई दी। तू जिन बनाऊ, परेशान जी उठई होबू। रुक है, कुल रख दे बढ़िया से। इनमें मसाला नाई रहे अम्मा, धोई के नाई दिहू ना। हाँ। ठीक बा, देखा जाता है। पतोह हमार इहे में परेशान होइ जात बा। हम कहा जाए, आपन हम बनाई देबै। बोला बतला अपने भौजाई से। अरे बाप रे बाप, एसी लगावा हो दीदी? हाँ, एसी के कबो हवा ना ले हो, ले ले। अरे, आगे हो यहाँ तो ज्यादा टेस्ट देखावे लगा हो, जना तू ले हो एसी हवा। ले तो हबे करी, हमें नैहरों में लगम ना देख रहू का? हाँ, बड़ा देखे रहे हुए टूटा फूटा है। ले भौजी। अरे बहिनी, हमहीं कह देबू का तू ले भौजी? अरे यार, पागल हो का भौजी, ऐसे ही समझे हो? ला, सेब संतरा खात जा, केला खात जा। छोटकी के दा, ओके ज्यादा जरूरत बा है। ला पकड़ा भौजी, अब तू सबे आई हउ हमरे घरे, त हमार त फर्ज बनत है ना तोहार सबे के सेवा सत्कार करे के। हाँ, उ त बा है, फला वाला खात ही, के खानवा बनत है जब तू यहाँ आके बैठी हउ? अरे पागल हउ का, नौकर चाकर लगा होइहीं न। अरे नाही यार, तोहउ सबे गजब सोचत हउ। बड़की भौजी का करे नौकर लगी, दुइये मुर्गी हई। अम्मा कहत रही जा भौजी के लगे बैठे, हम कइ लेत ही। अम्मा खाना बनवत ही? हाँ, बने, ओइसे नाई बनौतीन। अब केहू आई जात है त अम्मा मदद कराई देथिन हमार। अरे, हमार सैया रहतेन ना, ओ त पूरा सब्जी, दाल फ्राई कुल ओई कई देतेन। अरे बाप रे बाप, और एक तोहार माई हईन, चूल्हा में झाँकै नाई अउतीन। अब जेकर जैसन आदत रहे, माई के बचपन से आदत बाटै। जब हमार बियाह नाई भरा, तू सभी नाई आए रहू घरे रहे, तबई से मम्मी हमार चूल्हा में नाई जात रहे, हमहिन कुल करत धरत रहे। हाँ, और अम्मा कहथिन, "बैठे बैठे बोरई होत है, पतोह द कराई लेई।" अब पटरे के सब्जी मसाला भुजहिन जात रहे, तब से कइलिहिन, कह दिहिन कि दा हम कइ लेई, त करई लागिन। ला खात जा तू सभी। अच्छा, पटर बनता का? पटर बनताटै और पनीर बनता, दाल चावल पूड़ी कचौड़ी कुल बनाए है भौजी। कहत जाबू कुछ औरउ बनाई देब, रायता वायता बनाई देई। नाही दीदी। ओकर जरूरत नाई बा, है राहे दे। खात जा, अम्मा कहिन है, "जाओ ना, सबे के फल उल खियाई दे, काहे कि खाना बने में अबे समय लागे। अब इतना दूर से आई हो, भूखात गई होबू, खात जा, हम पानी ओनी लेहे आई।" हाँ, लइके आवा, खात ही है। हाँ, खाई ले जा। बाप रे, बतावा ला, कितना ले आई हैं इन्हें तोहसे खवाए। आ हमसे ना खवाए तो तू तो बाहू साथ हाथ एक जीव लइके। एक चीज तो बाहर में भूली गए। का? परसिया भूज दे, नहीं तो यही ना ले होई, तोहे घरे खाई तो आपन अच्छा रहत। या केतना खावे अबे, इतना पापड़ हुर ले है। तोर तो लुलुआत है जिंदगी चली जाए, तबो ना सोझात है। अच्छा चला, तू बड़ा सोझान हऊ ने। अम्मा उनकर खाना बनवत हइन है। अब बनइही त हइये, एक आपन बुढ़िया फूंकइ ला आए बाटइ है। हाँ, मोटका हाथी है, बस खाए खाए पारी रहत है। अरे त कौने बात के इंतजार बाटे है? हे भौजी, ला, हाँ। आम एक जूस पी लेत जा, ला पकड़ा। दूध मिलाए है, आम एक जूस ला, छोटकी भौजी। अरे बाप रे, इतना बर्फ नाय है, का गलत है? हथवा जम जाए। नाही, हथवा काहे जम जाए, कुल ठंडा ही अच्छा लागत है। काजू बादाम कुल नाई दे है, चम्मच उम्मच चाहे बताऊ ना। नाही, नाही। छोटका ज्यादा बतिया जिन, गरम हो जाए, मजा अलग न हो जाए। ला, ला। गटइया में एकदम ठंडा हो गया, ऐसा लगत है ना पेटवा में फ्रिज डालत है। अच्छा। बड़ा गाढ़ बा है। हाँ, दूध डाल के पतला त करे रहे, लेकिन हमरे अम्मा का ऐसे ही पसंद बा। रख दे जा, वहाँ पी लू, पहिले ई खाई ले, ज्यादा ठंडा बा भाई। काजू बादाम बने। दे छोटकी चकुइया। केला चाकू से काट के खाई जात है भौजी। अब का करबू, खड़े कैसे खाई तोहरी ने? उतना बड़ा मुँहा ना आए बाटन दीदी। अच्छा, द छोल देई ना। अरे नाही। अच्छा राहे दे, छोल लेबे, जा अपने अम्मा संग काम कराए ले। अरे ओकर जरूरत ना पड़े, अम्मा हमार फरफर हईन, खुदे कई नहीं ही। खाई ले जा। हे भौजी, हम ई कहत हई ना, बैगिया में लेहे जा पूरा केलवा रख के, मम्मी हमार बाटई दई देहु वहीं। सेबवा वेबवा और दई देत ही, लेहे जा। अरे राहे दे, फिर से मंगाई दू, नहीं तो हम सबे खाई जाइब। अच्छा ठीक बा, खाई ले, कुल खाई ना उबू। हाँ, तब का ना, केतना बटपई। खाना बनाए है भौजी, पुड़िये सब्जी कुल के खाए? अरे हम सबे खाबे, और के खाए? अच्छा ठीक बा, जाई तनी देख ली, पनीरिये बनाई देई, अम्मा पटरवा बनाई भई होई। दो चार ठे सेबवा और हो तो लेहे आवा, तीन ही बा है सेबवा हो। हऊ हारे है का एकदम से, का सोची ही ननद आपन? का सोची ही, ओ जाके एक टाठी हुरत हिन तब ना आए, ओ नाई कहतिन कि का सोची ही भौजाई लोग। हमें सबके बचबे नाई कर, तू ना देख तू। तनी इज्जत पानी ख्याल रखा करे। इज्जत पानी गवा तेल लेवाए, दबाए के खावे, भाई भाई चार दिन यहाँ संडास भाटी ने आए बे। हमार बस चलत है तो इहीं रही के एक आध महीना, लेकिन बुढ़िया कहे संझई आई जाऊ। हाँ, चला, बात ज्यादा जिन करा, खाई ला अब। तब का न, और रहत और खाई, त पपड़वा थोड़ा ही देहे रहीन है। खाओ तो नाई, पपड़वा, पपड़वा चिल्लात हऊ। हाउ जो लेड़िया है सराव, हाउ बढ़िया रहा ने। लेड़ी ना, मिठाई रहा। अब पता नहीं हम का जानी, हमका पहले पहला कि खराब हो गवा बा है। खा, बड़ा मीठ केलवा बाटे ने। अरे त महंगा होए, कितना बड़ा बड़ा बा है। तब का, और तू का कहत रहू, भर लेई। ननद रानी अपन इतनी अच्छी है कि अपने मुँहे कह दीन, हमरे माई बिन लेहे जा। अपने माई बिना कहिन ना, हमें सबके बिना समाई कहिन कि लेहे जा खाऊ। अरे त इहू खात हऊ, उहू खात हऊ, का सोची ही? का सोची ही, का खाब ना का? अब वो त ना जानत है कि हमार छोटकी भौजी एकदम हौहा रही हउई। अब ढेर बेइज्जती हमार जिन करा, जानू कि नहीं, अब ढेर बोले लागउ तू यहाँ आई के। हाँ, चला खाई ले अब। इही ना रहब 15 दिन। रख ले, गोड़ पिराए लग हमार। तब का ओजन बाटे, लिया के हमें थमावा, हम तो थमबई नाहीं करे। हमका छोटकी के दे दे, जब मजा ऊ मारे तो ले। ना खाबू का, माछी परत है इमे? ला, यो भर ला। अच्छा तो जूठ मीठ नाहीं देखती छोटका तनिको। अब हाँ कहित कि जा, वही थरिया निकाले ही खाए ला ना, तो ना खा तू। दाल भात और एकरे बिना चोखा ही हऊ। अरे, नीमन सामान मिले, के ना खाए ले? नीमन सामान मिले। हाँ, आपन पड़ोसी है, इन्हें देखा, अब हाँ ना ई कुल देबू, कहीं बहिने त हऊ, और दाल चावल देवे लगबू, कहीं हम ना खाबे। हाँ, देखे है मैं, बहुत जगह ऐसे देखे है ये। ए पकपकाई ऐसे, हम तो रगड़ देबे दर्जन का दर्जन। कहो अम्मा, बतावला, तू खाना बनवत हू अब? खाना भाजी ओजी रहा, भूज दिहा, हम कहा जा भौजइयन के फल वल दे दे, अपन खाई पिए, और का करत हई? हाँ, उ तो दे दिहने, 10 घंटा बैठ के बतियात रहेन है। बतावला, तू चाबी दे दे हो तिजोरी के। चाबी ना दे दे भाई, का भा चाबी दे दिया था? चोट्टिन निकलही एकदम चोट्टिन। चोट्टी निकरी, भाग जा छै यहाँ से, भाग। जब ते आई हैं तब हमरे पतोह के निंदरे करत हैं। का भवा रे छोटकी, कैसन बूढ़ा चिल्लात हइन है? अरे हे दीदी, हम कहे कि तिजोरी के चाबी ले हन, एकदम चोट्टिने निकलही, लूट पाट के भाग जइही तू है। तोरो दिमाग बा कि नाई? अब उनके पतोह के चोट्टिन चोट्टन बोलबे त बोलही ने। हाँ, बड़ी निक नाई है ना, नैहर भर गन्हवाए हइन। बहुत बोलत हन बूढ़ा। राँड़ लोगी, तू सभी हमरे पतोह के निंदरा करत हऊ। तोहे सबके पनीर बनवत हई, पूड़ी पकवान ओथा कुल बनवत हई। अरे अम्मा, और तू का सब भवा का? अरे ना लड़ाई, जब के आई हैं तब के तोहार निंदरई करत हई। अरे अम्मा, ऐसे जिन कहा, भौजाई अहिन हमार। तोहार भौजाई है ने, लेकिन इतना निंदरा, इतना निंदरा कइन आवत हईन तोहार, हमसे सही ना जात बाटे। जाए दे अम्मा, भौजाइये हईन, बोल दिहिन, हम आपन ननद भौजाई है समझ लेबै, लेकिन तू ऐसे रड़ाए उड़ाई कुल जिन कहा अम्मा, नेवर लागत है। जाए के हमरे महतारी से कहीं गई रहे तोहरे बिटिया के हियाँ, बेइज्जती कई भगाए दिहिन। हाँ, हाँ, काहे ना कहा, बताई तो देबै करब कुल। बताई दे। भौजी जाए दे, चल दुई कवर खाए ले, जाए दे अम्मा, बोल खियावा पियावा जिन। इन्हन से, इन्हन के दोनों के भगावा। हाँ, हाँ, चली जाते तोहरे घरे रहबी तो पतुआ नाई बा। चला दीदी, तोहरे हाँ, नहीं, नहीं, हम रखते ही है। हाँ, हाँ, जा। आई हैं पकवान खाए बदे, पकवान खाए आई हैं। सरका अम्मा, ऐसे काहे तू कही तू अम्मा? अब भौजाई रहिन, कही दिहिन कौनो बात। देखा, अब उनकरे सबके मने में पाप बाटई। सोचत हिन, तू इतना हमका कैसे मानत हू, जलन होत रहा, कही दिहिन। अब अम्मा ई उचित नाई है, तू मार गरिया के भगाई दू ऐसे। अनजानो नहीं आवत हन त पूछ जात है, कुल तोहई सिखाए हऊ हमइन। सुना पहिले, जब के आई हैं, तोहार पतोहिया पल्लू नाई आवता, तोहार पतोहिया जींस पहिरत है, अब चाभी दे दिहे है, तो तू चोटिन बसी है, चोराई लेबू कुल। ई भौजाई हैं तोहार। उन्हीं सबके जलनई रहत है तबई तौ ना। देखत नाई हो, बिना बताए आई जात गइन, पता नहीं कवन परीक्षा लेके रहा नहीं सबे। इहे कुल परीक्षा लेवे के रहा ना, इहे कुल देखतीन तकतीन, तब जातीन हुआ महतारी के तोहरे कहतीन। अच्छा चला जाए दे, तोहर बीपी हाई होइ जाए। चला तू खाना पीना खा, इतना लेट होइ गया, इन्हीं सब के चक्कर में तू खाना नाई खाऊ। नाई खाए नाई है, हमार दिमाग एकदम से उ हौली जाए दे, टेंशन जिन ला, चला तू खाना खावा। जाए दे, हम बतिया ले मम्मी से, चला।